का भा छोटकी, पुड़िया सब्जिया बनाइस कि नाही? कुछ पता ही नाही चलत बा। चार ठो पूरी सब्जी बनावे में केतनी देर लागत है ओका? हम्मे अगर बनवे क होता तो कब के न बनाई दिए होइत, लेकिन का करी, आज हम्मे सोए के उठे में होई गई देरी। यही से कमवा छोटकी से कराइब, नमवा गिनाइब आपन। अरे कहाँ जात है छोटकी? जिज्जी, जात है अम्मा के नाश्तवा देवे। लाव दे, एका हम दे आवत हई, तब तक तै कपड़वा धो। का करे के, हम तो जाते हई देवे। अरे छोटकी, हम जाए के दई के आवत हई न अम्मा के। काहे तै झूठे परेशान होत है? नाश्तवा दई के अम्मा के आवत हई, तब वही लागे खाना पीना में लपटियाई। अरे ए पतोहिया, पतोहिया, का भा, पनिया ओनिया लइके अइबू? अपने मुँहा में कुलिन दही जमाए के रखे हईन, केहू के मुँहा से अवजिया नाय निकरत बा। का मजाल एक दाईं बोलावे से केहू जनी हमार बतिया सुन लेत जाए। कब से चिल्लात हई पनिया पनिया कइके, केहू जनी हमार बतिया सुनते ना हईन। अरे ए हमार माई लोग, कब से चिल्लाए चिल्लाए के पनिया मांगत हई, केहू जनी लाए के हमें देत जइबू? ई लेव अम्मा, पनिया पियो। एक दाईं बोलावे से कनवा तक अवजिया नाय जात है। अम्मा, कनवा तक अवजिया गए तब न पनिया लइके आए हई। कई दाईं चिल्लाए नाय तब जाए कहीं पनिया लइके आवत हयू। अउ कहाँ गए बड़की? ऊ पनिया लइके नाय आए सकी रही? का करत बा ऊ? का करत होइहैं, अबहिन तक सोई होइहैं। काहे कि देखे है, अबहिन तक जिज्जी आपन केवड़िया बंद कइके रखे हईन। अबहिन तक बड़की के केवड़िया बंदे बा, उ सोवत बा। दिन केतना कपारे पे चढ़ी आए, ओका कुछ पता है? बाप रे बाप, का जमाना आइ गए। घर के छोट पतोह एक सवेरवे से घर के कुल काम धाम करें, अब बड़की पतोह अबहिन तक टांग पसार के सोई हईन। पनिया पी लेव अम्मा। तू जाओ यहाँ से, पनिया हम पी लेब। तबे तो बोलाए पर सुनते नाय बा, जौन अबहिन तक सोई बा। इहे देख लो बहिनी, इहे तो है हमरे घर के हाल। यही से न गरियावे के मना कहत है। दिन केतना चढ़िया है, बड़की पतोह के निदिया अबहिन खुलबे नाय किहा। टांग पसार के छितराए के अबहिन सोई हईन। अरे माई रे, दिन तो कपारे पे चढ़ी आए। आज तो बूढ़ा से पक्का हमें चार ठो बतिया सुने के पड़ी। रतिया के गर्मिया के मारे अउहैया हमरे लगबे नाय किहा। अभी नहिया जब हमरे अउहैयो लग, तो इहे देखो सोए के उठे में हमें कितनी देर होइ गए। कै बजा तनी देखी तो। धत तरी की, मोबाइलिया में चार्जवो नाय बा। रतिया के रिलिया देखे के चक्कर में कुल हमार चार्जवे खतम होइ गए। अरे बाप रे, बूढ़ा तो निचवा बैठी हईन। गए आज हम कामे से। जान पइहें बूढ़ा कि अबहिन तक हम सोते रहे, तब तो हमार कौनो गति नाई छोड़िहें। का करी, का करी, जैसे हमें बूढ़ा से चार ठो बतिया न सुने के पड़े। कौनो दिमकवा तो हमें लगावे के पड़बे करी। समझ गए हमें काव करे के बा। कहाँ कहाँ से बुद्धिया आ जात है हमरे दिमकवा में। चलत हई हाथ मुँह धोए के जल्दी से कपड़वा बदल लेत हई, ताकि देखे से लागे कि नहाए धोए के हम कब से तैयार होए के बैठी हई। तब वही लागे देखो हम काव आपन दिमकवा लगाइत है। अब तो हम पक्का बच जाइब बूढ़ा से चार ठो बतिया सुने से। काय अम्मा, जब देखो हरदम पसरी रहत हिउ? लगाइब अब्बे दुइये लात, सीधी होइ जइबू। अब तोहार निदिया खुली है। घर दुआर से मतलब तनको तोहरे नाय है। दिन केतना चढ़िया है तनको तोहरे खियाल है? अब तू सोए के उठत हयू। देखे से तुहें काव लागत बा कि अब हम सोए के उठी हई? एक अनिहरा है, 4 बजे उठी हई, नहाए धोए के घरा के पिछवरवा सफाई करत रहे। घरा के पिछवरवा तो कहियो केहू झांके जाते नाही। मार कूड़ा खोभार भय रहा, माछी भिनभिनात रहिन। जाए के ओकर साफ सफाई कइ के इहे देखो हाथ मुँह धोए के आवत हई। घरा में तो सबे केहू बाटिन, बाय घरा दुआरवा केहू के चिंता? बस मुँहे के तो सब केहू चिक्कन बनत हिन। घरा के पिछवरवा केहू झकहू नाय जात है कि लाओ तनी पिछवरवा साफ सफाई कइ देई। इतना करत भरे में तबो तू हमें चार ठो बतिया सुनावत हयू। अरे हम नाय जानत रहे कि तू घरा के पिछवरवा साफ सफाई करत हयू। छोटकी दुल्हनिया आए के हमसे कहिस कि तोहार केवड़िया बंद बा, लागत बा अबहिन तू सोई हयू। ऊ तो कहिबे करी ने अम्मा, काहे कु जउन हम्मे देख के जरत है, ओन्हे तो घर दुआर से कउनो मतलब बाय नाही, बस खाली मुँहे के चिक्कन बनत हइन। और जब हम करबो करी थे, त हम्मे देख के जरत है। बताओ, तूसे आए कहिस कि अबहिन तक हम सोई हई, जबकि एक अनिहरहै उठ के घरा के पिछवरवा हम झाड़ू बहारू करत रहे। बस खाली घरा के भीतरा लबर झबर झाड़ू लगाए से नाय होत है, घर के कोना कोना झाड़ू बहारू करे के होत है। अगवरवे साफ कई के का किहियो, जब पिछवरवा गंदगी भरा बा? कहियो केहू जात है पिछवरवा झाँके? केहू के तो नियत होई नहीं कि लाओ तनी पिछवरवो झाड़ू बहारू कई देई। गंदगी से अब्बे केहू के रोग बीमारी धई लेई, तो खर्चवा केकर लागी? तोहरे न लागी। घर के कोना कोना जब हम साफ सफाई करतो हई, तो आए के तुहसे एक में तीन लगाई दीस। बताओ, हम तो सोचे सबसे ज्यादा नालायक पतोह ई घर के तुही हयू, लेकिन हमार सोच तो गलत निकरा। ई घर के लायकदार पतोह तुही हयू। घर दुआर के तू केतना खियाल रखत हियो। जेका घरा दुआरवा से मतलब रही उहे न खियाल करी, ना कि जे सोए उठ के लाली लिपस्टिक लगाए के बैठी ऊ खियाल रखी। तब अम्मा, हम जाई खनवा बनाई? जा पतोहिया, जाए के खनवा बनाओ, लेकिन तनी खनवा बनवे के पहिले नाश्ता के लिए हम्मे कुछ लाए के दे। बड़ी कस के हमरे भूख लाग बा। काव देई अम्मा? चार ठो समोसा जिलेबी लाए देई? नाही, पैसा कौड़ी नाय बा हमरे लगे। तब काव खइबू? खनवा बनवे में तो अबहिन देरी बाय। घरा में जउन बाय उहे बनाए के हम्मे दे जा, बहरे से कुछ ना आई। एक काम कर, चार ठो पूड़ी और सब्जी बनाए दे हमरे लिए, उहे खाए लेब, तब ओकरे बाद खाना पीना बना करी। एक तो वैसे आज हम्मे सोए के उठे में देरी होई गए, ऊपरा से बूढ़ा के पूड़ी कचौड़ी चाही। अब्बे बनाए के लाए के देते तो हई अन्हे। झूठ बोल के चार ठो बतिया सुने से तो बच गए बूढ़ा से, लेकिन अब पूड़ी कचौड़ी बनवे से कैसे बची? एक काम करत हई, छोटकी से कह देई बनाए दे, लाए के दे जाइब हम। ई बुद्धिया ठीक रही। कपड़वा देख के तो जैसे हमार सांस फूलत बा। बताओ, एतना एतना कपड़ा हम्मे कचारे के पड़ी। उतार उतार के सब केहू एक लादी कपड़ा धइ देथिन, जेका कचारे के पड़त है ऊ न जानी। चलो ठीक बा, जब खाना पीना हम्मे बनवे के नाय बा तो कपड़वे कचार नाई। काहे कि यही दुनिया तो जिज्जी के पारी है खानवा बनवे के। बैठ के हम का करीब, एसे अच्छा कपड़वे न कचार नाई। का करत है रे छोटकी? जिज्जी, देखते है जात है कपड़ा कचारे। एतना एतना कपड़वा सब केहू उतार के धइ दिए हइन, बैठ के का करीब हम? जाई तब तक कपड़वे कचार नाई। अरे छोटकी, कपड़वा कचारे बाद में, अम्मा के लाग बा बड़ी कस के भूख। तनी चार ठो पूड़ी और सब्जी बनाए दे, तब तक बैठ के नाश्ता करें। काहे, काहे, काहे? यह दुनिया तो तोहार पारी है ना खनवा बनवे के। तू बनाए के नाय दे सकत है अम्मा के, जौने आए है हमसे कहे। अरे तोका हम थोरो ना कहत है बनवे के, अम्मा कहिन है तोका बनवे के। कहथिन तै पुड़िया बनावे बहुत बढ़िया जानत है। सुन के तो हमरे बहुते दुख होत बा कि बड़ी पतोह के मुँह पे छोटकी के बखान करत हइन, जबकि एतना दिन तक हमरे ही हथवा के बनावा खानवा अच्छा लागत रहा। आज बूढ़ा कहत हइन कि हमरे हाथ के पुड़िया बनावा उन्हें अच्छा नाय लगता है, यही से तोका कहिन है पूड़ी सब्जी बनावे के। जा छोटकी जा, जल्दी से बनाए के दे दे अम्मा के। बताओ, अम्मा हमार एतना बखान करत रहिन, अब तो हमही जात हई बनवे। खनवा बनवे के पारी तो हमार नाय रहा, जिज्जी के रहा, लेकिन का करी, जब अम्मा के जिज्जी के हाथ के खनवा अच्छा नाय लगता है, हमरे हाथ के खनवा अच्छा लागत है, तो जाई उनके लिए चार ठो पूड़ी और सब्जी बनाई देई, तब आए के ओकरे बाद कपड़ा लत्ता धोई। इहे तो हम चाहते रहे हैं, तनी से चापलूसी कइ देव, बस मनई गल के फुलौड़ी होइ जात है। एक तो देरी से सोए के हम उठबो किहे, ऊपरा से कुल कमवा छोटकी से करावत हई। बताओ, हम तो जनते नाय रहे कि अम्मा के हमरे हाथ के खनवा बनावा अच्छा लागत है। अबहिन तक हम जानत रहे कि हमरे हाथ के खनवा बनावा अच्छा नाय होत है, लेकिन जब सास हमार खुदे बड़ाई करत हइन, तब तो हमें पूरा यकीन होइ गए कि हमसे बढ़िया खनवा केउ नाय बनाए सकत है। जिज्जी के समनवा सास हमार बखान करत रहिन, हमें तो बड़िए लाज लागत बा। अब्बे अपने मना में काव सोचिहे जिज्जी कि एतना दिन जिज्जी सबके बनाइन खियाइन, उनके केउ बखाने नाय करते, और हमार सब बखान करत हिन। अब तो हम औरो मन लगाए के खनवा बनाइब। अरे बाप रे, कहो ए छोटकी भौजी, जानत रहू का कि हम आवत हई? अरे बहिनी, तू कैसे बिना बताए बैग ओग लइके चली आयु? स्कूलिया के होए गए रही छुट्टी, तो सोचे चली नैहरवे अपने घूम टहरी आई। ई तो देखत हई कि जैसे तू जानत रहू कि हम अवैया हई। नाही बहिनी, हम नाय जानत रहे कि तू अवैया हयू, तब ना हमरे आवे के पहिले में पूड़ी कचौड़ी छने लाग। बहिनी, ई पूड़ी बनवत हई तोहरे माई के लिए, उनके मन रहा नाश्ता में पूड़ी और सब्जी खाए के। अच्छा, तो माई के लिए बनवत हयू, हम तो जाने तू हमरे लिए बनवत हयू। बाय तो एतना कुल्ले पुड़िया, दुइ चार ठू तुहू एह मन से खाए लेव। नाही भौजी, अबहिन हम नहाए वहाए नाय हई, एक अनिहरहै निकरी हई। चल के पहिले नहाए वहाए लेई, तब ओकरे बाद नाश्ता करी। कहाँ गइन बड़की भौजी? कहीं देखात नाय हइन। बहिनी, तोहरे बड़की भौजी के तो हम नाय जनते कहाँ गइन। हम तो तोहरे माई के लिए यहाँ बैठ के पूड़ी और सब्जी बनवत हई। तब ठीक बा, चली पहिले माई से भेंट करी, तब वही लागे नहाई धोई। तनी पूड़ी और सब्जी हमरहू लिए बचाए के रखियो, नहाए धोए के तब वही लागे नाश्तवा करीब। का भा छोटकी, पुड़िया सब्जिया बनाइस कि नाही? कुछ पता ही नाही चलत बा। चार ठो पूड़ी सब्जी बनावे में केतनी देर लागत है ओका? हम्मे अगर बनवे क होता तो कब के न बने दिए होइत, लेकिन का करी, आज हम्मे सोए के उठे में होइ गए देरी। यही से कमवा छोटकी से कराइब, नमवा गिनाइब आपन। अरे कहाँ जात है छोटकी? जिज्जी, जात है अम्मा के नाश्तवा देवे। इहे देखो पूड़ी सब्जी बनाए दिए हई। अब जाए के खनवा तू बनाओ, काहे कि हम्मे कपड़ा धोवे के बाय। लाव दे एका हम दे आवत हई, तब तक तै कपड़वा धो। का करे के, हम तो जाते हई देवे। अरे छोटकी, हम जाए के दई के आवत हई न अम्मा के। काहे तै झूठे परेशान होत है? कपड़वा धोवे में देरी होत बा, तब तक जाए के तै कपड़वा धो। एक लादी कपड़ा धोवे के बा, उतार के सबके उधई दिए हईन। नाश्तवा दई के अम्मा के आवत है, तब वही लागे खाना पीना में लपटियाई। पूड़ी सब्जी निकाल के कौनो हम खाए नाय लेब, लई जाए के एका अम्मा का ही दई के आइब। तोरे आदत ना बिट्टी बहुते खराब है, ऐसे बिना बताए आइ जात है अपने नैहरवा। का बताए के आवे के बा? अरे जब हमार मन कही आवे के, बेग उठाइब और नैहरवा चली आइब। नैहरवो आवे के लिए बताए के आवे के होत है? नाही, जब मना कहे तब चली आओ। का सोचिहैं तोरे ससुररिया वाले कि हम बहुत अच्छा संस्कार तोका सिखाए हई। केहू कुछ नाय सोची माई, काहे इतना तै टेंशन लेत है? काहे कि हमार ननदिया खुद बिना बताए चली आवत है। बोले के मुँहा बाय हमरे समनवा केहू के हमरे ससुररिया में? पहिले अपने बिटिया के सम्हारो, तब वही लागे पतोहिया के देखियो। यही से जब मना कहत है, बेगिया उठाइत है और चली आइत है अपने नैहरवा। अम्मा, ई लेव नाश्तवा करे के लिए तोहरे लिए पूड़ी और सब्जी लाए दिए हई। बहिनी, तू कबे आयु? इहे 10-15 मिनट पहिले आए है बड़की भौजी। कहाँ रही इतनी देर से? तुहें तो हम कहीं देखे नहीं। का बताई बहिनी तुहें, घर के जितना काम कुल हम्मे करे के होत है। तोहार छोटकी भौजी तो कौनो कमवा करवौती नाही, तब कहाँ से तू हम्मे देख पैबू? काम काज में हरदम बाझी रहित है। एक अनिहरहै 4 बजे उठी हई, घरे से लइके बहरे तक कुल कमवा हम किहे। वही में तोहार माई नाश्ता करे के लिए पूरी सब्जी बनवे के कहि दीन। अब सास हईन, जौन कहिए करे के ओका तो हम्मे करही के पड़ी। बैठ के पूरी सब्जी बनवत रहे, यही से तू हम्मे देख नाय पायू। अम्मा, तनी खाए के बतायू कि पुड़िया सब्जिया कैसन बनाए हई। कहो बड़की भौजी, ई पूरी सब्जी तू बनायू है? तब का, तू बनायू है? ढेर झूठ तो हमरे समनवा बोलियो ना, तूसे बताए देत हई। अबहिने हम देख के आवत हई माई कि छोटकी भौजी पूरी सब्जी बैठ के बनवत रही और बड़की भौजी नाम गिनावत हईन आपन। तब तो हम्मे लागत बा माई, घरा कमवा छोटकिए भौजी करत हइहें। बड़की भौजी खाली झूठ मूठ के आपन नमवा गिनावत हिन। नैहरवा यही मारे आवत हिउ, झगड़ा लगावे खातिर का? नाही, नैहरवा आइत है तोहार पोल पट्टी खोले खातिर। करे के नाम गिनावे के।